तब मड़ई उड़ई बा तोहरे? हाँ, बा मड़ई। तब तुम्हें आवास कौन जरूरत है? हेलो, हेलो, कहा थे लेखपाल साहब, आवाजिया ना जात है का? हाँ, हाँ, तनी नेटवर्क प्रॉब्लम बा। का भा? अरे खड़ंजा बने, पहिले पैसा आए, पहिले हम 5 लाख रुपया लगा रहे हैं, तो पहिले अपन घर दुआर देखी, तोहार खड़ंजा देखी, बतावा। हाँ, हाँ, पहिले हम अपन घर दुआर के तो आवास में पेंट उंट कराए, पहिले रहे का अपन ठिकान बनाए ले, तब देखब ना, पहिले अपन भला फिर जग भला। हाँ, हाँ, ठीक है, उ पुलिवा के पैसवा पास करवा दी है। हाँ, हाँ, कमवा हो जाए, पहिले घर दुआरवा तो अपन बनवा ले। हाँ, घरवा बाई। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, लेखपाल साहब, ई कहत है। हाँ, हाँ। प्रधान जी, जय राम। नमस्ते बा, नमस्ते, बैठा, बैठा। हाँ, हाँ, ई कहत है, उ खड़ंजवा जवन हो ना, ओके रिपेयर करा देत है, ओके नया पैसवा पास करा देत है। प्रधान जी, हमारी एक काम रहा। शांत रहा। हाँ, हाँ, 10%, अरे, 10% तो मत दे दे। हे प्रधान जी। का कहा था? 10% ना है? चला, अच्छा, 15% ले लिया तू। हे प्रधान जी। शांति बनाओ, शांति बनाओ। प्रधान जी, ते जल्दी करा, हमें गेहूं काटे जाए। अरे, बतिया था साहब को फोन पे। अच्छा, हाँ, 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 हाँ। प्रधान जी, तनी जल्दी करा। चला, चला, अच्छा, हाँ, हाँ, 20% ले लिया। हाँ, अब जिन कुछ कहा, एक करवा दी है हमार, ओके नया में दिखा दी है। अरे बा, लगभग 1 किलोमीटर बा। प्रधान जी, तनी हमार जल्दी के देता, हम जा घरे। शांति बनावा, करी फोन, हाँ, तनी शांति बनावा। ससुर का नाती नहीं थे। जब वोट चाहत रहा, हमरे घरे आए, कुकुरन की नहीं दौड़त रहे, गोड़े गिरत रहे। आज प्रधान होइए तो बोलावत है, सुनता ही नहीं। हाँ, हाँ, साहब, शांति बना। हाँ, हाँ, एक एक करा देही। और हाँ, टेंशन जिन ले, चला, अच्छा, ठीक है साहब, ठीक है, टेंशन जिन ले, 20% ओमन से काहे टेंशन लेते इतना? हाँ, हाँ, हमरे कार्यकाल में 1% भी टेंशन नहीं है। ठीक, ठीक। प्रधान ठीक। भाई, एक दाईं कहत रहे साहब। अरे, बतिया लेवे दे। हाँ साहब, चला, ठीक है, ठीक हो, रखत है। ठीक, ठीक। हाँ बाबू, का कहत रहे? फोने में बतियात है, तुहूँ चिल्लात। हाँ, बताओ, का काम बा? ये कहत रहे प्रधान जी, हमारे के प्रमाणित कइ दे, हमरे पतोहू का भूसा रखे। अरे बाबू, तुहूँ मजाक करे लगे। मजाक करते रहे, तोहूँ उतना देरी हमरे का ई कहत है, प्रमाणित कइ दे, ओकर आधार कार्ड करेक्शन कराओ। अच्छा, आधार कार्ड करेक्शन कराओ तो? हाँ। निवास प्रमाण पत्र बनवाइबे? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक है। हाँ बाबू, लिखा बा, यही पे लिख के दे देते। निवास प्रमाण पत्र बनवा के ना? हाँ, हाँ, प्रधान। हाँ। कहा कि प्रधान जी, तोरे राज में आवास वास मिले? काहे ना मिले यार, बहुत 75-76 आवास कुल देहे हैं गाँव में। त हमें एको देले ना, तुम कैसे जाना? तब मड़ई उड़ई बा तोहरे? हाँ, बाटे मड़ई। तब तुम्हें आवास कौन जरूरत है? काहे आवास के जरूरत ना? अरे, पक्का वालन के आवास मिले थे, मड़ई वालन के ना मिले थे। ऐसन का बात आई है प्रधान जी, जौन मड़ई वाला? अरे, पक्का वाले राजू ने दुपहरिया में जेठ बैसाख में छत तपे लगत है, त ओकरे ऊपर बनवा के आवास लेते हैं। तब प्रधान जी, मड़ई रहत हा, आन्ही आवत है, तुरिया थुमक काटी तो कहाँ पकड़ के अरे, गर्मी में वहाँ एकदम बढ़िया ओथा बनावत है, ठंडा देत है, आवास वास चक्कर में तू जिन पर। देखा, आपन आदमी है, आवासवा महाराज जी जितना मिले ना, उससे ज्यादा तू लेकिन आज मिले। तो बेफालतू परेशान हो गए, जेकरे पटवा बा, पैसा बा, दई देते, दिखावा ना करे, चला हो, ठीक है, उससे ज्यादा वसूल लिया जाता है। द प्रधान जी, हमार प्रमाणित। हाँ, हाँ, हो गया प्रमाणित, खड़ा ले जा, बनवा लिया। तब हमें आवास ना मिले ना प्रधान जी, ये दो की बारी प्रधान जी। हमारे घर में कई चोर है। अरे बाबू, ऐसे काहे का गुस्सा आ जाता है? टेंशन जिन ले, दकी बारी आवत है, चल, अच्छा, तोहार दिखावत है, दिखावत है। इतना धमकी इतना गुस्सा आ जाता है। हाँ, ई वाले खड़ंजा में 2 लाख बच गया रहा, घर पेंट करा ले, प्लास्टर करा दिए है, लड़का के शादी पर रहा, 4-5 लाख। हाँ, ई वाला पुरान बतिया कहे लेखपाल साहब से, पुराना खड़ंजा और रिपेयर में नया में देखा जाए, 4-5 लाख बच जाए, हो जाए बियाह, टेंशन कौनो बात ना है। नमस्कार प्रधान जी। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हाँ, ये कहा थे। हाँ यार। लाली। कटत रही मर्दी। सही कहा। प्रधान जी, प्रधान जी, कुछ ना, वो प्रधान जी कहत रहे ना। हाँ। उ तोहार एक शिकायत आए बा, मेहरारू जात हमसे कहे ला एक दिन। का शिकायत हमार? अरे, शिकायत ई आए बा। हाँ। चमेला का आए एक किस्त पैसा, एक किस्त पैसा तू सेक्रेटरी खाई के। चमेला? हाँ, हाँ, वो चमेला का हमसे कहे लागी, कहे कि प्रधान साहब से बतियाए ला, मेहरारू जात बेचारी आए ना पावत है। हाँ, हाँ, चमेला दुई ठे, खंजाटी बोका। हाँ, हाँ। और एक बात ई सुना। हाँ। तू भाई साहब गड्ढा बनवा दे लैट्रिन वाला, 2-2 हजार रुपया ओमन से खाई ले। हाँ, वो पैसा खाई गया। ओकरे बाद ओमन सरवा देखत ही मेघा उछड़त बा। ये कहा था 2-2 हजार हम खा रहे हैं। अरे भाई, भाई, ईंटे रखा सब बनाई ना हो। अरे ऊपर से जब आए किस्तवा तब ना, दो तीन किस्त में आवत है। चाप के दबाई ले यार प्रधान, तू सब पैसा खुदाए। घर बनवाए यार राजू। डायरेक्ट अकाउंट में आवत है सब करे पैसा। पैसा वैसा ना आए बा। गड्ढा, गड्ढा बा, मुना ना बा, काम चालू बा, काम धीरे धीरे होए। काम चालू ना, काम तोरे गड़िया होई प्रधान साहब जे। प्रधान साहब, एक बात सुन ले। ए, सुने। का, का? कैसे नड़ुआत है? चार दिन तो बानर बन जाएगा, 4 करोड़ लगवा बा। तोरे मतिन बहुत दिन, बहुत दिन सही कहा, सही कहा थी। अरे यार, प्रधान से कितना प्रधान आन, कितना गए, सब गए। ए, सुना, उठत जा। अरे, कैसे उठत जा, राजू? ये प्रधान है, क्या दे है, ये देखा, वोट चापी है, ऐसे ना बैठा है, ऐसे आए कहबा? अरे यार, बिल्कुल कहीं काम ऐसे करे है। अरे यार, कहा तो है, तीन चार किस्त में पैसा आवत, तीन किस्त कुल छोड़ा, तो ऊपर पर है, मेहरारू पैसे देवावा राजू, किस मेहरारू सम संझा सुबेरे चाहे जब मिल ले। अरे? कैसे वो कहे? संझा सुबेरे मिले भाई। खंजाटी वो कहा था ना? क्यों ना ओकरे घरे? गार्जियन क्यों ना? वो के ना? हाँ, नहीं, लेकिन गार्जियन क्यों ना? ई ना, ई ना, तू कैसे संझा सुबेरे मिलबो भाई? ई को मतलब है राजू? संझा सुबेरे, ई को कैसे शिकायत करते हैं? शिकायत करबे करिए। जब केहू ना हमें देहे ना है तो कैसे शिकायत ये देखा प्रधान, ज्यादा तुका मत बतियाओ भाई रंगदारी, ई जान ले। रंगदारी हम ना बतिया, इतना तो सुबह जैसे बतिया तो वैसे कहा। अब की इतना बात तोरे मती प्रधान आज कितना गए? हाँ, चला गया। तोरे मती कितना आए, कितना गए? प्रधान, औकात में छपा हुआ बानर बन जावा भाई। तोरे मती निकला, निकला, यहाँ निकला। एके सारे हमने वोट जीता है क्या? तुका कहते सरवा नेता ना तो। बड़का चल, नेता चल, मत समझे। तुरंत, तुरंत निकल। कंप्लेन यार हम कंप्लेन ऊपर तक लगाई। जा, जहाँ तक करे कर लिए, जा, जा निकल, जा। अरे, जा। ऊपर तक लगाई, जा। निकल। वहाँ बा, ओकर तुम्हार देखे ना है। हाँ, हाँ, देख ले, देख ले। दिखाई दे भाई। हाँ, बहुत आए कंप्लेन करे वाले। आए पता नहीं कहाँ से टेंशन दे चला गया। हिसाब पाती कुल मिलावत है। टेंशन।